जात जात यह स्कूल ध्यान राखत जायो, आ ध्यान से अपने बस्ता के रखवाली किहू, कौनो चीज हराए ना। हे मम्मी, हमका ना 10 रुपया दइ द्या, हमरे कलम नाई बा, हम केथा से लिखबे? काला स्केच लेक है, उ दुइ ठो नीली पेन लेक है, हमरे नाई बा। आ मम्मी हो, हमरे कापी नाई ना, रफ कापी के ताईं 10 रुपया दइ द्या। हाँ, हमहू बिना रफ कापी के काम नाई होत है। आ मैडम कहत ही रफ कापी निकारा, रफ कापी निकारा। ये बिटिया, हम कुल 10 रुपया रखे रहेन है, हम मेहंदी मंगाए के बारे मा लगाए लेहन। जा देखा, एक दुआरे दादी होइहैं, उनसे मांग लिहू, कह दू मम्मी कही ही कि दादी 20 रुपया दे दा, 10 ये लेइहैं, 10 हम लेबै। ए मम्मी, दादी खुश होइके बोलती ना तो रुपया का देइहैं वे हमरे सबका। हाँ, बहुत हमका देखे जरत रहत ही दादी। हाँ मम्मी, सोझे मुँहे नाई बोलती दादी हमरे सबसे। अरे तू जा मांगा, ना देइहैं तब आयु, तब हम चलबे कुछ बेच बाच के देबो बनाए, तोरे पापा के दोस्त के दुकानी पर से मांग के दे देबे। अब ई सब बात ना सोचा करा, ना रहत है बूढ़ी यहीं झल्लाए जात ही, गलत सोच ना रखा करा। चला, मांगे के हिम्मत तो नाई ना, लेकिन कौनो मेर मांगब। का बताई भैया लोग, हमार बूढ़ा सही मा बिटियन का देखे बहुत जरत ही। कैसे हमरे दुइ ठी बिटिया बिटिया भई, हमरे देवरानी के एक ठो बेटवा भा है। तो अब आप सबका पता है कि कितना उतार चढ़ाव घर मा होत है, जेकरे बिटिया होइ गई और अगर देवरानी के बेटवा होइ गया तो। लेकिन हमें वह बेटवा से कौनो जलन नाइन, वही सहारे तो हमरो जवानी कटे थे, बुढ़ापा कटे थे। लेकिन सास और देवरान मिलके हमरे बिटियन के हमार बड़ी बतकही करत ही, बहुत दुर्गति करत ही। आप सब वीडियो पूरा देखिए तो समझ में आ जाए कि हमार कितनी कदर ही घर में, हमरे बिटियन के कितनी कदरिया है। बहुत दुखी रही थी। कहो बिटिया बेटवा अपने हाथे में होत है कि गढ़ के डारिला, भगवान जवन देत है वह होत है ना। आप सबका का बताई, हमरे बिटियन का खाना पानी तक बजर के हैं यहाँ बूढ़ा हमार। हाँ, आपका विश्वास न होए, आप वीडियो तो देखें तब जान जइहें कि हमार बिटिया कितना मान अपमान सह के रहत यहाँ। अपन ऊपर कुछ बीतत है तो बिताए लेई थी, लेकिन जब बिटियन के ऊपर बीतत है ना तब ना बिताए। एक महतारी अपने लड़कन का दुखी ना देख सकत। का कही, आप सबका वीडियो कैसे लगे वो बताइए, आगे वीडियो में बना रहे, देखें का। अब जो दिया है दाता ऐसा ना दीजो, अगिले जनम मोहे बिटिया ना कीजो। आजकल के जमाने में अगर केहू के सोच यह है तो गलत यह है। आप वीडियो देखें, बना रहे वीडियो में। हे भगवान, हमरे नतिवा का रोआए बाई हरामजादिन। हम कही थे कि काहे के रोआए है दुल्हनिया, ए दुल्हनिया, ले आ लड़का हिया, काहे रोआए है हरामजादी ओका? अरे सासू अम्मा का बताई, नहाए नहीं, वह अखिया में इनके साबुन लाग गवा, वह चिल्लात हाँ। अब काम करे जाती रहन, तो सोचे लाओ सोवाई दी पाउडर वाउडर लगाए के, तो सोवत ना यहाँ। ले तनी हियाँ बहरवा हवा लागत ही, बिजुलिया चली गए घरा मा, हुआँ नाई नींदिया आवत है, यहाँ लेके बैठबू तो सोई जइहैं। कवन काम है तै का? तहे जब कहि देहन कि उन्हन दूनो काम करिहैं और तै काम ना करबी, तो तन्हन का कवन काम बा? हैं? वह करे मोटका भतार काटो बिटिया, बिटिया, हाँ उनके बिटिया करे, तू काहे टहल करबू? तू आपन लड़िका लेहे बैठी रहा करा, हमरे नाती का सजाए धजाए के खेलावती रहा करा, समझियो? जे बिटिया पैदा के बा ऊ काम करे, बेटवा के महतारी काम ना करे। हमरे घर का वंश कुल चिराग देहे यहाँ, समझियो? अरे सासू अम्मा, कुल टहलिया वही करत ही, लेकिन अब भैया वाला तो करे के परत है ना। जानती हूँ ना है सासू अम्मा, हम भैया का उनके हवाले नाई करा चाहित, कहूँ कुछ जोग टटका कई दिए और कहूँ कुछ ऊ कई दिए, टोना वोना मार दे, समझा करा। यही लिए हम लड़का का टहली खुद करी थी। अब जैसे भैया कपड़ा वपड़ा उनका हम ना दे धोवे का। हाँ, वो तो ठीक है, जा कपड़ा धोए ला, हम सोवावत ही। अरे हमार पुतऊ, हमार लाल हो, रोवा ना, देखा तुमका देखे दादी अम्मा खुश हो जात ही। हैं, तुहिन तो हमरे जीवन के सहारा, ए हमार लाल हो। पुतऊ। हाँ। ठीक है सासू अम्मा, खवाए पियाए दे, नहवाए दे, पाउडर वाउडर लगाए दिए, सब आएगा। का रे दुलहिनिया, एक बात बता, अतना अतना कपड़ा लत्ता मंगाएन, इतना ओकर बाप कमात है, त एका फटही बनियाइन काहे पहिनाए? फटही बंडी उतारी दिहु। आज के बाद हमरे लड़िका का नीक नीक नवा नवा कपड़ा पहिरायु। अतरा कपड़ा हम ले आएन ना, तमाम रुपया खर्च कइ देहेन, साई बधाई बनाए, केतना बढ़िया हम बरही मूड़न किहेन, और तोहका ई जनात है कि फटहा बनियाइन पहिराए है। अरे अम्मा, हम एकरे बिना पहिराए देन कि गर्मिया में ना पुरनके कपड़वा में आराम रहत, नइके में गर्मी लागत है। गर्मी अर्मी कुछ ना, बंडी से कुछ ना गर्मी लागत ही। निक के बंडी पहिरावा करा, समझाए देत ही। आज के तारीख से हम देख न ली कि तू हमरे नाती का फटहा कपड़ा पहिराओ। अच्छा ठीक है अम्मा, तू पकड़ा सोआवा, हम जाई तनी के ओकरे आई। दर कुकुरा दुरदानी के, भैया जइहैं नानी के, नानी मारी लात, चल पड़ी बारात। दर कुकुरा दुरदानी के, भैया जइहैं नानी के। राम हमें ये एक ठू नाती दिहे यहाँ तोहरे सबके आशीर्वाद से। दुई पतोह, हाँ, बड़का हमरे दुई ठी बिटिया पैदा कई के धई दिहे हैं। हमार आँखी फूटत बिटियन का देखे। हैं, नहीं तो यह एक नाती ही, यही से हमार कुल वंश चलत है। आ तौने कहिए, हमरे बिटियन देखे जरत, अरे तार बिटिया हमें पेंडा देंगे, पेंडा तो हमार बेटउवे दे, हैं, नहीं तो। अब बिटियन का है तो बिटिया अपने घर का जइहैं। चला, होइ गया है तब कौनो बात ही ना है, ना कौनो मेर अमीरे गरीबी बियाह होइ जाए। लेकिन जब पेल के खात ही ना तो बहुत ही दुख लागत है। हमरे लड़िका के हिस्सा दूध पानी पी लिया थी तब। हाँ, यही बिना हम सारी टहल बड़की पतोह के जिम्मे की, छोटकी पतोह जौने अच्छे से हमरे नाती के पालन पोषण करे। सही की है कि नाहीं? हमरे पतोहिया के लड़िकवा का रखाई ना आवत। देखा, जैसे तनिक गोदी में लेहन तैसे औंघाए लागे, हंस के सोए जात हैं। अब सब जनते हुआ बा कि मूलधन से ज्यादा ब्याज प्यारा हुआ था, वह हाल हमारा है। मूलधन से ज्यादा बेटवन का भुलाए गए ही जब से नाती भा हैं। गवनैया गाई गए है, वह गावा करी थे। तोहरे कवन हाल राजा रोज रिसियाला, तोहरे कवन हाल राजा रोज रिसियाला, सास रिसियइहैं हमार काऊ बिगड़ी, सास रिसियइहैं हमार काऊ करिहैं, बहुत करिहैं हमरा ललन ना खेलइहैं। ए बहिनी, काहे ना खेलइबे? जनम पार में ठू नाती भा बाटे। कही थी माई का कि अब ये बड़े होत हैं, एक ठू और कैला। हमें पता है हमरे छोटकी पतोहू के बेटवे हुए, बिटिया ना हुए, हैं नहीं तो। अब कहा बहुत जल्दी कि फिर से करा एक ठू। हैं, दुई ठो तो होइ जइहैं कम से कम। एक आँखी कौनो आँखिया। बड़का, ए बड़का, ये भगवान, दइव के कोप देखा, भर भर कटोरा दूध दीन गा है इनका दुइ जनी का। अरे दादी, हमरे भूख लाग रही, तो खाब चुकि गा रहा, तो मम्मी दूध दइ दी। ए मम्मी, देखा दुई ठू रोटिया हुआ दइ दा, एक एक ठू डार के यही में खाए ले, निस्ता दूधवा पिए ना पेटवा भरे। स्कूले गए रहने, बहुत भूख लागी बा मम्मी, बात समझा करा। देखा पेंदिये में के रोटिया हुआ दइ दा, आधी ना आधी डार के दइ दा। अबे खाना बनाए में मम्मी टाइम आ, दइ दा मम्मी, बहुत भुखान ही। ए बिटिया, होता तो जरूर दे दे, तब काहे का दूध दे। ए सासू अम्मा, रसोइया में खाना नाय रहा, तब बिटिया स्कूले से आ रही, भुखानी रही। हम कहे कि लाओ दइ दे, दूधवे पी ले। ए मोटका भतार काटो, हमरे नतिवा खत्ती रहा दूध दूध, हैं? इनका हाथ इनका दूध पियावत गया, ये हमरे आगे घरे में चलिए, ये हमें पेंडा देइहैं, हैं? नतिवा हमार भूखा रहे, अब इतनी बड़ी रात ही परी है, दूध मंगाई थी नाती खत्तिर, इनके खत्तिर, हैं? जब घर में दूध रहा, तब आधी गिलास पाई जाती रही, अब कौनो दूधे के लालच नाई है। अब दूध मंगाए ही, तो नाती का अपने छोटकी पतोहू खत्तिर। जौने ओका दूध पिए महतारी, तब लड़िका का दूध मिले महतारी के, और बेटवा का दूध होइ जाए। तोहरे खातिर ना मंगाई ही। सासू अम्मा, बिटिवे भुखानी रही, तब दिहे है। आ रही बात भैया खातिर, तो भैया खातिर दूध धई दे, रात भर पार होइ जाए उतने मा। बेटौना का हम का ना मोहाइत, वही एक जने तो वहाँ हमरे दुइ जनी के बीचे मा, तो हम उनके का खाब छोड़ के बिटियन का दे देबे, अपना खाए लेब। हम कौनो चीज हुआ तो भैया के लिए पहिले इंतजाम करी थे। वो तो जितना तै करत है ना, उतना हम जानित है। हमें ना बताओ कहानी, समझ में आई कि नाहीं? ई हमार छोटकी पतोहिया न जानी कहाँ धसी मरी रहत है। छोटका, ए छोटका, हियाँ आ जल्दी। का हुआ सासू अम्मा, काहे बोलाई हो? मने लड़िका हमका पकड़ाए के कुछ खोज खबर तोहार रहत है कि नाहीं? घरे में नजर मारत हू, देखत यहाँ, हैं? ये है अंगना में लइके बैठ के लड़िकन का भर भर कटोरा दूध दे। नाती खातिर हमरे दूध है, हैं? दुधवा त ढेर रहा है सासू अम्मा, देहे होइहैं त उही में से देहे होइहैं। काहे से कि काल भैया दुधवा पिए ना रहा, ज्यादा उल्टी होइ गई रही, त डॉक्टर मना किए रहे। त ई दुधवा बासी आ, एका गरमाए रही बड़की जिज्जी सबेरवा, त हम वही कहे रहे कि एका केहू और बड़ा खाए ले, काहे से कहूँ खराब वराब होए वाला होए त भैया के लिए दिक्कत होइ जाए पेटे का। भैया के दुधवा धरा टांगा है, हम देखे भरा है दुधवा तो है। केहू काहे खाए ले, एका लइके जा तू धरा अपने लिए। जितना दूध तू पीबू, उतना हमरे नाती का दूध मिले, महतारी वाला। जाए के एका चुप्पे उठावा दूध, अब बाल्टी में डारा, कुल पी लिहू आज रात का। अब दई देहे यहाँ सासू अम्मा बिटिवन का तो दई दे दा, पी ले दा बिटिया ही। कौनो बात ही नाहीं ना, हम भैया के वाले में वही ढेर बा एक गिलास, ओहमा से लइ लेब। चला जाए दे, लेकिन ध्यान रखा करा, बिटियन का रोटी भात दाल चाउर के अलावा हम ना आजादी दिहे ही हियाँ दूध घिउ के। जइहें अपने भतारन खियाँ तब खइहें दूध घिउ, हियाँ हमरे इतना ना आया है, समझियो? हमरे नाती के कौनो असुविधा ना हुए पावे। ठीक है सासू अम्मा, हम ध्यान रखी थे नाती के, तू परेशान ना हो। अरे मटका, तोरे लगे यह लिए आ रहने कि गोहूँ बखारे से निकाल के दुई बोरिया गोहूँ धोए डारा, समझियो? नाती के हमरे जन्मदिन आवत है, तो भीड़ होए, पूरा गोहूँ धोए धाए के दिनन में निपटाए द्या, और संझा का खा पानी बनवाइन खेजंती में यहाँ। ठीक है सासू अम्मा। ए मम्मी, दादी हमरे सबसे इतना काहे का जरा थी? माने भैया छोट है, तो भैया का खाए पिए के ज्यादा करे का चाही, लेकिन ई कौन बात या कि केवल भैया खाए, हम सब ना खाई? हैं? आए मम्मी? लेकिन अम्मा के ई सहूर हमें कम अच्छा लागत है। आखिर वह नाती हैं तो हमरे सब तो नातिन ही मम्मी। आज के जमाना में बिटिया बेटवा सब बराबर होत है मम्मी। ए बिटिया, अब पुरान मनई यही, उनके सोच अलग है। अब आजकल के बात अलग होत है। तू सब आपन मन लगाए के पढ़ा लिखा और जवन अटे जुरे खा। अब हमरे बेटवा नाई ना, तो यही लिए वह जलन करत ही कि हम बिटियन का विदा कइ देब तो उनके घर के वारिस नाई मिला, तो वह उनका कुल के दीपक समझत ही। कौनो बात ना, उन्हीं का भैया मान ले जाऊ, तोरे सभे बड़े होइ जइहें तो सब समझे लगिहें। लेकिन मम्मी, तोरे साथे तो दादी भेदभाव करत ही। चाची का कब्बो ना कहती कि चाची से अकड़ के कि तू काम धाम कैला, गोहूँ धोएला, खा पानी बनाएला, कुल काम घर के तुहिन का करे का पड़त है। चाची तो केवल भैया का काम करत ही और सोवत ही, वीडियो बनावत ही, रील बनावत ही, अपन गावत बजावत रहत ही। कुल मामला बिटिया वह है, जौन हमरे बेटवा नाय ना, यही लिए हम सासू अम्मा का पसंद ना है बिटिया, समझा करा बात का। लेकिन तोहरे सबका यह चीज से कौनो मतलब नाय ना। जाए दा, वह हमार सास ही, हमार किस्मत ही खराब ही है, कौनो बात नाय ना। समझिए एक दिन जब समय आए तो तोहरे सब पढ़ा लिखा, नाव रोशन करा। लेकिन मम्मी, हमें बिल्कुल ना पसंद आवत दादी के आदत। हमरे सबका तो प्यार से कबो बलकारबो ना करती। कही देन ना, तोरे सबे खाए पीला और जा खेला, फालतू वाली बात में ध्यान न देवा करा। पराए घरे जाए का है, न जानी कस दिन हुए बिटिया के, कवन जात या कि केहू ना ओके हुआ तय। समझा करा बात का, हमें और दुखी ना करा तू सब। तोरे सबका घरे परिवार के मामला से कौनो मतलब नाहीं ना। जब हम सब काट लाइन तो अब ज्यादा नाहीं है, थोड़े रही। अम्मा, ए अम्मा। का बा बेटवा, का भा? भैया के अब नाव लिखावे के है स्कूले मा, तो कहत रहेन जौने मा भैया के बिटिवे पढ़त ही, दूनो बिटिवे आपन, वही मा लिखाए देई, भैया वहीं पढ़ ले। ए जी, ई कवन बिना सिर पैर के बात करत हा? हमार एक्के इकलौता बेटवा, अम्मा के एक्के ठी नाती, वह गदहिला स्कूल में पढ़े, अतना खराब स्कूल में, फर्स्ट क्लास इंग्लिश मीडियम स्कूल में नाव लिखइबे ओके। ई कवन मेर तू बात करत यहाँ? बिटिवे हुआँ पढ़त यहाँ, इतना अच्छा अच्छा नंबर लइके आवत यहाँ, और वह स्कूले में नाम लिखाए से एक चीज यह रहे कि भैया छोट है और बिटिये रहिहैं, अपन साथे लइ जइहैं, लइ अइहैं और देखव रेख करिहैं। हाँ चाचा, हमरे सबे भैया का लइ जावा करबे, और हुआँ भैया के बहुत ध्यान रखा करबे। हाँ। हाँ, हाँ चाची, हम खेलउबे भैया का। हम दूसरी मा ही, भैया पहली मा रहे। हाँ, तो वही बगलिन क्लास लाग रहा था उनके। हम पूरा देखब भैया गिरे उरे ना पाए। चुप रह जा तोरे सबे, फालतू ना बोलत जा। तोरे सबके देख रेख के लिए हम छोड़ब आपन लड़का? तोरे महतारी के भरोसे तो हम लड़का छोड़ित ना। आ रही बात तोरे सबके भरोसे छोड़बे, कहूँ ढकेल ढकाल देत जा। नहीं तो हमरे एक ठी आँख वह फोरी देत जा। हरामजादी कुतिया, हमरे बिटियन से ऐस कैसे बोलत है, हैं? तैका का लागत है कि वो भैया का बिटिया है तो हमार नाही? आज के तारीख से बिटियन से यह तरह का व्यवहार किहू ना, वह बिटियन का हम अपने बेटवा से ज्यादा मोहाइत है। वह बिटिवे आई तबे हमरे घर मा वंश के शुरुआत भय है, तबे हमार पीढ़ी आगे बढ़ब शुरू है। ई का कहत हा देवर बबुआ, शांत रहा। बिटिया तो बिटिया हुआ थी, आप यस बात ना करें। ई कैसी बात करत हा बेटवा तू, हैं? ए अम्मा, तू पागल वागल होइ गया है? बिटियन का अपमान करब जानती है, लक्ष्मी का अपमान होत है, हैं? और वही बिटिवे पहिले वही तब भई ही, तब भैया भा है, तो जे पहिले भा ओके मान सम्मान ना होए के चाही, हैं? हम सब जानी थी कि तू बिटियन के होए के वजह से भौजी का कितनी गति करत यहाँ, लेकिन हम बोलित ना है फालतू का। बिटिये हमार पहिले भई, तो बिटियन के पहिले होए इज्जत, और भैया के कोनो बेइज्जती ना है, वही बहिनियन के पिछवा भैया नीक लगिहैं। बिटिवे तोहरे आगे खरे में चलिहैं भवानी कटऊ पेंडा देंगे, नउआ तो हमार नतीवा से होए ना। आज यस उल्टी बात कहि दिहू, आज के बाद ऐसी उल्टी बात ना किहू। आजकल उल्टा जमाना है अम्मा, बिटिये नाव रोशन करती हैं, बेटवे नाव गाड़ी देत हैं, समझियो? फालतू बकवास ना करा करा, बिटियन के स्कूल में ही भैया के नाव लिखा जाए। सासू अम्मा, तू जानती हू ना है, हम इनके सब रंग ढंग जानी थी, हम मेहरारू तो वही, इनका हम नाई परसिंद यही, ना हमार बेटवा परसिंद है, इनके पुरान चक्कर है इनके भौजाई से, तब परसिंद दिया है, तो ओकर बिटिये परसिंद दिया। सासू अम्मा, तू समझे के कोशिश करा करा। हरामजादी कुकुरी, तै इल्जाम लगावत है भौजाई के हमरे साथे। झटवा उखाड़ के मारब होइ जाबू सही, समझियो कि ना? आज बोल दी, बोलियो ना, तो सीता जैसी भौजाई हमार, मतलब हम बिटियन खातिर बोलब, भौजाई खातिर बोलब, तो हमार गलत संबंध है भौजाई से। और का, हइये हुए, तब्बे तो तोका भौजाई पर बड़ा प्यार आवत, हमरे भौजाई के टहल करे के पड़त है, तब्बे तो बिटियन पर बड़ा प्यार आवत है। चली जा हमरे आँखी के आगे से ना, जवन जवन लात मारब ना, सही होइ जाबू। ए बिटिया, हियाँ से चला, नाहीं तो अब्बे यही झगड़वो का हमें तोहार नाम दे उठे। ई का करत हा बेटवा? सुनत यह अम्मा, तोहरे सामने कैसे हमरे ऊपर इल्जाम लगावत यह भौजाई के लिए, हैं? तुहूँ तो देखियो, नान भर के हम रहेन, जब भौजी आई, पाल पलोर के बड़ा कइ दी, और आज उनके भगवान नाय बेटवा दिहे यहाँ, तो हमें उनसे प्यार से व्यवहार करे के चाही ना। यही बेटौना के सहारे तो उन्हों कटे का है, और फिर उनके जौन खेती बाड़ी हिस्सा हंसिया हुए, यही बेटउआ के तो दिहे, तो समझदारी से ये काम काहे ना करती? ए सासू अम्मा, हम तुहें बताए देत है, हम हिस्सा हंसिया खातिर आपन मर्द ना सौंप देब दूसरे का। देख ला कौन मेर बात करत यहाँ ये। अरे छोटकी दुलहिन, तू समझे के कोशिश करा करा, भैया सही कहत है, ओके कौनो चक्कर नाई है। हमहू अबे तक आँखी पर पट्टी बांधे रहेन है कि बिटियन के ओथा मा, लेकिन आजकल देखत है बिटिया आसमान मा पहुँची जाती हैं। का यस है जौन बिटिया नाई करत यहाँ। कुल ड्राइवर, पायलट, ट्रेन चालक सब होइ गए हैं, इंजीनियर, फौज सब मा है बिटिया बंक। तो कौनो बात ही नाई ना, बिटिये रहिए तो भैया के सुरक्षा करिए। हमहू सोचत रहे गलत पहिले, लेकिन यस बात नाई ना। और भौजाई उनके ई बेशक उनके बेटवा नाई भा, लेकिन यस कौनो बात ही ना रही। महतारी से ज्यादा प्यार की, समझे कोशिश करा करा। तुहे तो हम जानते रहन बुढ़ंचा कि एक दिन तू पलटी खाए जाबू। हैं, अबहीं तक बेटवा के माई अहू तो हमार इज्जत के रहू। आज देख ला, अपने बेटवा के खातिर पलटी खाए गऊ ना तू। जा, जैसे करबू ऐसे भरबू। हम अपने बेटवा के नाव वह स्कूले ना लिखावे दे। ए बेटवा, ई नाराज ना होए नगिनिया, एका देख ले भैया के स्कूल में अच्छे कौनो नाव लिखाए देहा। देखा था भैया लोग, दुनिया चांद पर पहुंच गया। हमरे घरे वालन का सोच का है? कल्पना चावला तक का चांद पर चली गई, अंतरिक्ष यात्रा कै आई सुनीता विलियम्स जैसे। हमरे यहाँ बिटियन के साथे कस व्यवहार किन जाता है, लेकिन हम यस व्यवहार ना होए देब। ई भाग 1 है, आप सब आगे अगला भाग देखिए। आपका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर मा कमी ना करिए।